का भो, भराई ले का लुई? नहीं, तू मोबाइल चलाओ, हम भर लेब ने। का भराई ले? नहीं, तू भर, तू मोबाइल चला। जवन हमार तोहार जोड़ी बनाए के भेजे रहन ना। और का, हमें तो खास कर तोहे बिना बनाए रहन, पता है? अरे रानी, तू ऐसे मार पतोह ललपुरहा है, नेता और उबियवाइ देहे हैं। बताई, बतावा, काढ़े बा सरवा बुढ़ाई देंगे हमके। चल, बा इहे खटनी बुढ़ाइन के दैया, नालायक सार लड़िका बाटे। अरे राम रे, बतावा न, अइसन खिया देत हन, बतावा, गलउआ गलउआ हगिन आवत हन। सरवा बुढ़ाई दैया, इहे करे के रहि जब हमके। नालायक सारे, झूठै पैदा कइ दिया, सारन पैदा कइ पछतात है। एक जने सार फुलकी लियही, मेहरी चाप के दइ देही, बाप सरवा बीड़ी परेशान बाटे। बतावा, दुइ लड़िका हन सारे नालायक हैं। मेहरारू के लियही सारे फुलकी खियही, हम सरवा बीड़ी भी परेशान हो जाइत है। हमार संगी बैजनाथ बीड़ी मारत है, हम सरवा बीड़ी मांग मांग पियत है, बतावे। अरे सारे का आज हम बताओ, घरवा चलत है, तब इनकर सब गाड़ी लाठी डाली है। ऐसा लगा सरवा कुल हम ही लेबै। नौनिंग नाटिन नाश कर दे हैं लड़का हन सारे इनन। इतना सरवा इनन खगा नाय पोवारे रहे, जितना गोबर पोवारे के पड़त बा। जा सारे जिंदगी नरक कर दे हैं। पैदा कई पछतात है सरवा। चल, लाइक मेहर बैठा हो, ही चल गई। ले, हग ना, तू समझ जिंदगी आऊ नरक कर दे आऊ। अरे, कहाँ है रे? अरे, दुल्हनिया। जाना भगवान हमार तोहार जोड़ी बनाए के भेजे रहन ना। और का, हमें तो खास कर तोहे बिना बनाए रहन, पता है? अरे रानी, तू ऐसन बात मत बोला करा। बस नीचे वही दबाओ इधर। अच्छा, हाँ। का दे रानी? का? हे, तेलवा लगाए नहीं देई का? नाही, झूरे ठीक बा, तेल मत लगाओ, झूरे ठीक बा? और का? हम कहे रानी तोहार गोड़वा पिरात होए, मीत देई ना। पिरात त रहा। कितना नगद हौ। तो हो, कितना निक है। तबे भगवान कहे ना तो दुनो जने से बियाह कराए देहन ना। हाँ। और काल बोले रहे गोलगप्पा लिया, बिना वो ना लिया आया है। ये रानी, बाबू रास्ता मिल गए रहन, बाजार से लौटा रहे। गोलगप्पा हम दूसरे के दे दे। के के? अरे हम चोरवाए देहे। अब हाँ देखते हैं, कहते हैं सरवा फिर ले जाके मेहरिन के खियावत है। तो का भवा? आज हम छेना लिया, गोलगप्पा लिया, टेंशन मत ले ना। छेना जिन लिया आया। तब अरे, सुरजा, सुरजा रे, सुरजा। हाँ बाबू। अरे सरवा घरवा में बेलियान धर के दिन भर का कुछ बहरवा काम वाम होए, सार मूड़े घाम चढ़ जाए बा। अरे बाबू, काम करत है ना। अरे सार घरवा में तू कवन काम करत है? बुढ़ऊ बिना मतलब के दिमाग खराब करत हैं, जान ले। बाबू बहुत लंठ हैं। है ना? हमार चले तो बाबू के ढोना दादी मर जाए। हमार बस चले ना तो चाहिए मने जहर दे दे। हाँ, एक वो, ओका ना छोटका बुलाए पावा सत्य मुआ के। हमें हाँ, सत्य मुआ। अरे रानी ने, आज तोहे हम कुल लियाउब। पक्का ना? पक्का। अच्छा, गोड़ रहा आदमी जे के। और बताओ, पहले यार तू कहाँ रहा, ना मिला हमें? अरे रानी, जब भगवान नसीब बनाए रहे तो जौने डेट पे लिखे रहे तबे मिलित ना। हाँ, यो बात सही है। और का? हे रानी। हाँ राजा। कहा थी ना एक अरे सुरजा। अरे उन्हें बोले, तू इधर आवा ना। सुरजा है रे। हाँ, तेरी अरे बुढ़वा दिमाग खराब कर दे यार। अरे सरवा मूड़े घाम चढ़िया, दिन रात घरे में पेलियान रहे। इतना अच्छा खासा मूड बनत रहा, आज अरे यार। ऐसी तैसी कर। जा पहले उन्हें निपटाए का होता है। आज चाप दे मरा जाइए, बाप भले हैं ससुर हमारे। जा निपटाओ। हाँ, बती। बाप हमार जवान बना नाश कइ दे एकदम। करे सरवा, हम ही चला आई, का नहीं आई पाउत ताई? क्या? हाँ बाबू। करे सरवा, दिन घाम चढ़ा है मूड़े पे, त सरवा घरवा में का पेलियान रहत में हरिये लग रे। अरे बाबू, काम करत रहे। तार घाम, सरऊ गोबर हम फेंकत हई, मेहर लग तू पेलियान है, काम अंदरवा कौन काम बियान बाटे? अरे वो काम, अरे यार बाबू चापिंग देही। अरे बाबू, ड्रीम इलेवन लगावत रहे। अरे साहब, कवन ड्रीम इलेवन लगावत है, कवन क्रिकेट घरवा में दुपहरिया में तोहार से चलत क्रिकेट? जो सर हट, पगला सार एकवा कहाँ बाटे? ए, घर में टीवी देखत हमें लागत है। अरे सत्यमुआ, सत्यमुआ रे, सार ओकर तोहरे लगवा ही आवत हम, घबरा मत। ए बाबू, कहाँ घर में जात है? अरे सार, तू ड्रीम इलेवन लगावत हौ, नहु देखी हो सार, फुटबॉल तो ना खेलत हन। अरे बाबू, फुटबॉल नाहीं, छोटवारा बे नाहीं ना सर, ओकर शादी भई बा, तो ओकरे घरे में जाबा? हमरो बियाह शादी बा रहा, तोहरे माई छोड़ भोरहिया में चला जात रहे शादी। अरे बाबू, तो हूँ। अरे सार, बाबू बाबू मत करा, हमरो बियाह शादी भ रहा है। सरवा मनई खाए सो जाए, तब जाई, अब पता न चले कब आ जाए, भोरहरिये में चला जाए। अरे बाबू, तोहार समय दूसर रहा। अरे समय दूसर रहा तो गाड़ी तू अंगरा दे देबा सारे, रुका रहा। कहाँ वहाँ जात है राजू? रुका पहले। उहाँ जिन जा तू। बुलाओ, अच्छा बुलाओ। हाँ, बुलाओ। का भो, भराई ले का लुई? नहीं, तू मोबाइल चलावा, हम भर लेबे ने। का भराई ले? नहीं, तू भर, तू मोबाइल चला। ठीक बा, ठीक बा। अब नई नवेली शादी भा है, अब तोके आराम चाहे। हाँ। ठीक बा। अब इन्हें बर्तन माजे बा। माजे के जाबा, माज देबा? नहीं, माज दे। अच्छा, ठीक बा। अरे भगवान रे। का रे सरवा, हम ही चला आई, का नहीं आई पाउत ताई? या देखा, देखा तो, इनके कौन जरूरत बा हमार का, हमार कौन काम बा? बाबू हन बोलावत होई, जा सुन लेता ना। अरे बड़का भैया के ना बोलाए पावत है? उनका ना बोलाई, तू जा सुन ला, तू छोटवार बेटवा है या उनकर, जा सुन ला। अब भाई कहीं की मेहरारू के लेके वहीं घरे में पड़ा बाटे, तू जा। तू ही तो कपारे चढ़ाए ले हो। अरे तोहर बाबू जान जाई तू काम करत है ना, तोहे चार बार सुनबो करी। हाँ, सही कहा। हाँ, तू जा, ई कुल पाए भाई कइ लिया 1 घंटा बाद। हाँ। ठीक बा, ठीक बा, जा। रुका ना, हम ही। अरे, का हरदम गरमा रहा था तू? का रे सरवा, इहउ घरवा में पेलियान बा, तहू घरवा में पेलियान है, का बात बाटे तुन्हन के? जब वो साथे बा त हम जरूरी बा है हमार? पैसा तोहार ना जरूरी बाटे, घाम चढ़ जाए कपारे पे, गोबर हम फेंकत हिये, ते पता नहीं कवन खियाई खियावत है, हगिनावत हिन कुल। बाबू जवन अलुइया घरा में हमरे रखे हैं अतना ले, उहे भरत रहे। कवन आलू भरत है बेटवा, सब पता बा, तू जिंदगी में मटर एक बीने नाई है, तू आलू आज मेहर पाए है, आलू बीनथा दिन और रात। बाबू! चुप सारे, केतनी बड़ी, केतनी बुजरी, दुइ बोरा आलू है भैया के बाटे। समझाइल है। ए बाबू, हमें सब कह देबा चले, मेहरारून के हमरे जिन कहा बा, उहे जान लिहे। मेहरारू तोहरा सब गाड़ी पे लात मार के एकदम चली गई ही। ऐसन कभा होई नाहीं सकत बाबू। हमरा मेहर रही। अरे बाबू, तोहार में ए बाबू, तू कहाँ जात है? ए बाबू, तू पुराना समय छोड़ा, आज के मेहरारू ना, दूसरे का बताई, हमार मेहरारू खुदे, हमार मेहरारू एकदम गाय है, गाय, जाने? अरे सार, गाय है, जब गाय गाड़ी पे लात मारत है, चार कदम पीछे जा गिरबा, गच से हग देबा चड्ढी पे। अरे बाबू, तोहे कैसे? ए भैया, करे सार, हम कर बात ना सुने चाहते यार। अरे, अंडा बंड बतिया बोला थे यार। ये तो गाय बतावत हन, तू सार बताए, तू हाँ मेहरारू का हवे? तू जा, तू जा, जहाँ जात रह जा। अरे, ऐसन मेहरारू का लिया ही ना। अरे चुप सारे, हम जाए। सुना बाबू पहले, हमार मेहरारू के बारे में कुछ कहा मत। हमार मेहरारू ऐसन ना, अगर मेहरारू कह दे ना, पूरा खोल दे। का रे सरवा, एन्ने सारे अरे बाबू, पूरा पेटिया खोल दे, लइया जितना उड़ावे के उड़ावा नोट, समझा? अरे सार कहे, चुप सारे, ऐसे सार कहे, पेटिया खोल दे, खोल दे, सार बुढ़ौती मन गड़बड़ा। तो है ना समझ, जा, हाँ जा। पछतावा सार हरे। कुछ ना पछतावा। तू चला यार, उनसे का बता। अरे यार, दिमाग खराब कर लिया जात हन बाबू। अरे यार, रज की नहीं यार, घामे घामे यार, मेहरारू लगे बैठा रहता है कि चापम चाप सुरजा है रे, सत्यमवा है रे। अरे यार भैया, यार बाबू कहत हन यार, मेहरारू के यार सही है, परीक्षा ले लो यार। अरे यार, मेहरारू हमार गड़बड़ ना है भाई, तोहार भले गलत हो सकत है। अरे भाई, हमारा थोड़ी गड़बड़, तोहरा एक बतिया बताओ। अरे यार, हमार मेहरारू ने 1 करोड़ में एक पीस बा, समझे? अरे हमारा मेहरारू सोना है, ठीक बा? सोना है? और का? लेकिन सही कहा थे यार, बाबू के एकदम का बतिये मान ले, परीक्षा ले ले का? तू अपन निकला जानिए। नहीं, दोनों जने संघाई ले। यार बतिया सुन, तू हार्ट के नाटक कैला अपने मेहरारू के, उही बहाने में हमहू अपन भेज देबे। देखी, तोहके देखे जात है कि नहीं? हाँ? हाँ। हाँ, कह दे हमारे हार्ट फेल हो गया, डॉक्टर बताए हैं। अपने मेहरारू बताओ। देखिए, हमारे मेहरारू का इंप्रेशन रहा था। हाँ। ठीक? ठीक है। हाँ, चलते हैं। चल, चल। आओ तो। अरे माई रे, अरे बप्पा हो, अरे, अरे आरती रानी, ए आरती रानी। का भा? अरे तनी दौड़ी आवा जल्दी हो। का भा तोहरे? अरे अब ना बचब। अब का होई तोहरे? अरे अब बचबे नहीं कर, पूछबे मत कर। अरे भा का बताऊबा? अरे हमार हार्ट फेल हो गया बा। अरे माई रे, अब ना बचब। तू लेटा, लेटा, लेटा। हाँ। अरे का लेटी? अरे राम हो। तू टेंशन मत ले, रुका, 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 हम फोन कर दे। अरे का रुके, डॉक्टर कहे ना तू बचबा, 2-4 घंटा चलबा। अच्छा चला। हाँ। डॉक्टर भगवान थोड़ी हो जाई। अरे मोरे राम हो। अरे जल्दी लगावा। रुका, हमारे के फ्रेंड है, उन्होंने फोन लगा। हाँ, हेलो। अरे यार रागनी, कहाँ हऊ? अरे डिलीवरी छोड़ के तू यार जल्दी आओ। अरे अरे हाँ, रागनी, कहाँ हो? अरे जल्दी बुलावा। अरे भाई, हमरे आदमी की तबीयत बहुत ज्यादा खराब है यार, आवा जल्दी से। 20 मिनट ना, तू 5-10 मिनट में आओ मेरे से। आओ जल्दी, जल्दी आओ। अरे भाई। अरे यार, शांत रहे। हाँ, जल्दी बुलावा। आवत ही। हाँ। अब बचे बचा बना। अब तो तू बाबू के लगे गया, ठीक ही रहा यार। अरे बाबू के लगे गए, ठीक ही रहे, लेकिन डॉक्टर अरे घबरा मत, आवत होई यार। का घबरा, बच्चा बनाया। हाँ ना। आरती, क्या हुआ इनको? अरे यार, देखा थोड़ा। हाँ। अरे, अरे राम हो। अरे बाप। अरे राम हो। अरे क्या? अरे राम हो। अरे राम हो। रुका रहा। अरे राम। अरे राम। अरे राम। पता नहीं, अबे सबेरे ठीक रहे जानू। क्या हुआ, कब से इनको ऐसा हो रहा है? अबे सबेरे तक ठीक रहे, इनकर बाबू बोलान, पता न का जो करत रहे ना। बाबू के लगे गए, वही सब तो इनके पता न कौन बीमारी धइले। हमार हार्ट फेल होइ गवा। हाँ, हार्ट ना कुल फेल हो जाए, शांत रहा। अपने मुँहे बीमारी बना लेते हैं नहीं। जल्दी देखा। राम हो। अरे जल्दी करा हो। अब ना बचा। हाँ। इनको तो लेके अरे डॉक्टर आई। अरे मोर राम हो। अरे। अरे राम हो। अरे रानी, तू शांत रहा रानी। हम शांत ही है, तू काहे उठ के बैठ गया? अरे रानी, तू शांत रहा, चुप रहा। हमरे कुछ नाहीं बाबा बाटे, नाटक के लिए शांत रहा, 500 रुपये लिस्ट में। कब है? अरे रानी, डॉक्टराइन कहा थी बच्चा बना, पूछने अरे से। इनको तो बहुत, मतलब, ऐसा ऐसा रोग हो गया कि अभी ज्यादा दिन तक चलने वाले हैं नहीं। अरे शांत रहा तू, डॉक्टराइन, बड़की डॉक्टराइन बनी हो, हम जानत है कितना बड़ी डॉक्टराइन हो। हमरे कुछ नाहीं बाबा, हम नाटक किए हैं जानू, मजाक करत है। तोहे 500 रुपये एक्स्ट्रा दे, बताओ मत, कहीं बीमार है, कहीं। अरे मारे, मारे, अरे मारे, मारे, अरे मारे। अब ऐसा है आरती जी ना, इनको ऐसी बीमारी हो गई है कि ये समझ लो कुछ समय के लिए है बस, और कुछ नहीं समझ लो। अब मैं बोल क्या सकती हूँ आपको, बोलने में भी हमें तकलीफ हो रही है। हाँ। आप तो मेरे दोस्त हो, लेकिन ये अब ज्यादा समय तक दिन के लिए नहीं है। अरे तो कौन बीमारी बन की? बीमारी ऐसी इनको है कि ये बचने लायक अब है नहीं, जो है तो चल रहे हैं, समझ लो, ऐसा है। अरे माई रे, अब ना बच्चा। हे रानी। का? रानी हो। ठीक है आरती, मैं चलती हूँ। हाँ, ठीक है, बाय। Bye, bye. अरे मोर राम हो, हे रानी। का? रानी। हाँ। सुनी, बचे उचे ना जानू। अरे यार, फालतू बात ना बोला। अरे मोरे राम हो। एक तो पता न कौन बीमारी रहे, डॉक्टर ने बतौबो नाहीं की ना, मैं इनसे अलगे से फोन करके पूछे के पड़ी। अरे बताइन तब हार्ट फेल होइ गया, हमरे कनवा में बताइन, तोहई नाहीं बताइन, काहे के बताइन? अरे तो हम तो बताओ चाहत लिया के जाए, हम ही चलब ना। अरे तोहई ज्यादा घबराहट के नाते नाहीं बताइन डॉक्टर आइन, तू शांत रहा यार। अरे अब हम का करे? ए छोटका। अरे मोरे राम हो। पूजा। हाँ दीदी। अरे यार, यहाँ आओ तू तो, आओ तो घरे में से निकल तू नहीं। दी, घरे में से निकले के नाम नहीं लेतू तू। ए दीदी, भाई का होई गवा? का जनी यार, का भवा, बैंक डॉक्टराइन बुला रहे, हमार फ्रेंड रही न। का कहीं डॉक्टराइन? कहीं ना, हार्ट फेल होगी, मैं बची उची ना। अरे मोरे राम। ए दीदी, अबे भाई ये ठीक रहन, इनके का होई गवा? अबे सबेरे तक ठीक रहन छोटका जानू। हाँ। हम सब दुनिया ने बैठे रहे, भीतर बातचीत करत रहे। अच्छा। इतने बुढ़ऊ आइन चिल्लाइन, वो बाहरे आइन, बुढ़ऊ के लगे सौते, इनके पता न कौन बीमारी धइली है। कहो बाबू, कुछ कही तो नाहीं दिहन इनका? कुछ नाहीं कहेन। डॉक्टराइन कही ना, तोहार हार्ट फेल होइ गया, तू बचबा, बचबा ना। ए दीदी, ई तो जौन छुआछूत वाला रोगवा फैला, उहे इनके होइ गवा का? और केहू भव का छोटका? गाँव में दो तीन जने भवा बा। अरे राम रे राम, ये अगर इनके होई गए होए तब का होई यार? ए दीदी, हम तो कहती तू भाई ये लगे रहा, तू भाई दूर रहा, का पता हम तू तो हमहू से दूर भागत हो भाई, इस दूर बात छोड़ा। ए भाई, अब हमें डर, हम तो कहत हई ने। अब भाई तोहरे रहा को रहा, लेकिन हम तो ना रहा। ई पारिवारिक असर पड़ जाए, का पता तोहरे देवरवा को ना भा होई। हे रानी। हाँ। एक लोटा पानी देबू? ए दीदी, हम कहा थे आरती रानी? का? एक लोटा पानी पियाई दे तू। पानी ना तोहे भाई आग पियाई देते हैं। उठा वो छोटका चला। अरे मोरे राम, अब ये करबू, तुमसे इतना प्यार करत रहू। प्यार करत रहे, तोरे बीमारिये से ना प्यार करी, तब हमरा उठा ले तब। अरे मोरे मारे। आओ चलिए। हे रानी। चुप रह। अरे मोरे राम, अरे मोरे राम। अरे मोरे, देखा, बाप हमार सही कहत रहा, मेहरारू के ऊपर भरोसा मत करा। देखा, अब तक प्यार करत रहेन, अब कुल प्यार हमरे बीमारी होत मान गायब होइ गया, गइन। अब आवत हैं का है? अरे मोरे राम हो, अरे मोरे राम हो। अरे दीदी, जल्दी करो यार, बस छूट जाए। आवत है, आवत है। अरे जल्दी आओ तू यार, तू 10 घंटा लगावा, वहाँ बस चली जाना तो वो तब चला 1 घंटा खड़ी रहा मोड़े। चुप रहा यार, एक हमें टेंशन होई, पता न कौन बीमारी धइले, चला। अरे चल तू हमरे बाहर नहीं, उन्हों का पता होई कि होई बीमारी। केस मर कहीं हो जाबू तू, या भागत हऊ, ये बतावा ही, रहने की हो, हला खा। चला हो, आओ जल्दी, जल्दी, जल्दी चला ना, बस ये छूट अरे, करे कहाँ रे? का बाबू गोड़ धर खाई? अरे छू दो है ना। लेकिन कहाँ जात हऊ तू? जात है बाबू नइहरे हम। काहे बाबू छू दो। बाबू प्रणाम। काहे बाबू पागल है, न छुई? नहीं, नहीं बाबू। हाँ। लागत बाबू पता ना का। का? अरे हमरे उनके, तोरे बेटवा के बड़के के। बाबू, जवन ई हार्ट वाला बीमारिया चला, छुआछूत से सबके बहुत ज्यादा, पूरा गाँव में दो तीन जने के भावना, उहे उनके होई गया बाबा। अब हम सब जाते नैहरे, रहब ना हम सब। अरे, ए, रुक, रुक, हम 60 साल का आदमी होई गए, ई सरवा हार्ट कब से छुआछूत होई लगा रे? ए बाबू, तोहार पेटवा भी पसरा हन, जा देख ना, दीदी सही कहत है ना। हाँ बाबू। नाट नरेरुआ नाई भन, बियाह शादी लड़कन कई ना, सरवा 60 साल उमर होई गया, हमें पता ही न चला सरवा हार्ट छुआछूत होत है। ए बाबू, उ आ रहीन डॉक्टराइन मैडम आ रहीन ना, हाँ, माफ रहे। ओनो पता नहीं का कही ना, कहत हन कि अबे बची ही ना अरे, ज्यादा दिन। कवन डॉक्टर आजकल के लवंडी, कवन डॉक्टराइन है बताओ? बाबू। ई बताओ। हाँ। 60 साल की उमर होई हमार, हम सरवा जानिन न पाए छुआछूत से हार्ट अटैक आवे। पागल है, हम पागल है रे, हमार उमर 60 साल होई गया, नान नटरुआ गाँव में टहरत हन कुल। सरवा 60 साल की उमर में हम ई कभौ ना जान पाए छुआछूत से हार्ट अटैक आवत है। ए बाबू, तू 60 साल के होई गया तो ओसी हमसे ना मतलब, तोहार बेटवा तू ना जानत का करी हम? हे बाबू। नई बीमारी। कहाँ हमर मेहररुआ का भौजी के लिए सजा अरे है? सार पगलान है का? हम तोहरे बुढ़ौती में हम मेहररुआ का उखाड़ लेब जो लिया जाबे, ये सार खुद भागी जाते। ए दीदी, इनसे सब ए, कहाँ रे? भाग ले। सब ए बच्ची, तू चुप रह, हम सब जात ही नैहरे। हम सब जात ही नैहरे, अब राम ना। तो तुमके रोग होई गया बाबा, तोहरा होई गया बाप बेटवा के। अरे, हो, नहीं। ए बाबू, भैया, आज जवन तू बतिया बताए रहे, हम दोनों जे मिल के नाटक करत गए। हम कहे, "भैया, तू जा, अपने मेहरारू सिर्फ कहे, इतना ही कहे कि हमरे हार्ट के और ब्लड कैंसर बा।" देखा, सही ए तू बात बाबू, बताया हम बाबू। इनके कहे जात रहे। अच्छा, तू हमरा हम इनके कहे जात रहे अरे, तू बाबू। सबन जात हउआ, उ सार चपका लाई घरे मोनहु सार कह दे, नींद रात आलू टूना कोला, वो सार ड्रीम इलेवन लगावत। एकर मतलब डॉक्टरनिया झूठ बोले का? कौन? अरे माँ फ्रेंड झूठ नहीं बोल सकत। ड्रीम इलेवन। हाँ, वो झूठ बोले से कहत रही बाबू ने, इनके जवन रोग में बची ही नहीं, इनके क्यों बचाई बाबू ना नहीं, हम कहे रहन सारन के नाम मत चपके, तो हम सबे कपारे पे तहान सार भोगे। बुढ़ऊ तो सठिया गया है। सठिया गया है, बुढ़ऊ सठिया गया है। चलो, हम सब हम चली। सब चलब, हम सब रुकम ना, चल चला, दीदी, चल। कतौ ना जाइब, चला घरे जाई, इन्हन हम समझावा। काहे के रोका था? जा दे, ए, जोर, जोर, निकल। अरे सारे, हम कैसे खा पियब रे, तोहन का साथ? चल जो। दीदी। जा। हाँ, बाबू। पछड़ा हन या आई गए। हाँ, हम आराम होई गया। करे सारे, तोके सुनत है, हार्ट अटैक आई गया बाटे। हार्ट अटैक, चुप ही रहू। हार्ट अटैक ना आए बाबू, हार्ट ना आए, कहबा हमार किडनी हैंग होई गई बा। अरे नट कहत हन भाई। ये तो ठीक है यार। हाँ, हम ठीक ही है। हम खाली यही देखत है तू हमसे कितना प्यार करत हू। प्यार तो हम तोसे बहुत ज्यादा करी। अरे अब का बहुत ज्यादा कर दिखाई दू ने? ए, तू धरिया हटा। तै करे अगवा खड़ी। हम चल, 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 हम ना जा। चली जाओ। हम ना जा। ए भैया, दोनों मिली भेजा। घरे हम बनाए बनाए खा लेब हम। ये छोटका का बड़ दीदी का समझात रहे हैं। घरे में गऊ टंगरी तोड़ देब तोहार सब ये जान यार, ऐसे जिन बोला ना। गोजिया कहाँ बा? अरे सार गोजिया मत है। चला घरे में आओ जिन, जा निकला घरे में से। अरे, ए। भैया दोनों मिली भेजा। हाँ। ए बाबू, ए बाबू गलती होई गई, रोक ला। जाए के तोने हम रखब दोनों मिली के। घबरा मत। खनवा बनावे बिना सार गलती सोचा था तू। हमने बना बना खिया ना, तू चुप मार रहा, हाँ। बोला ना बीच में हमारे। जा सारे, हम जात है। जाए भैया। लड़ा सारे, लड़ा सारे तो। ए बाबू, जा, जा, देगा बाबू, निकला। जा। हमारे से रोक बियाह भा, जा। गलती होई गई ना, ए गलती होई गई। अब ना इतनी गलती गलती कैसे मानी, गलती होई गया बा? इनके काहे समझाए लगे? इनके कहे तू जाए लगू? का रे, रोक हो जाए। जाए देते मेहरारू, वैसे हमार मेहरारू नहीं के बाद जाए देते, बाबू के जाए देते। चल, रानी घर में चल। चला। तू भेज दे अपने के। नहीं, हम जाबे, हम जाबे।